हे बहिनी, हे, जल्दी जल्दी चलो, नहीं तो अभी मम्मी जी आ जाएंगी, टोक देंगी, पूरा दिन बेकार हो जाएगा हम लोगों का। चलो जल्दी से मार्केट होकर आना है। हाँ, तू सही कहा थी बहिनी, चला चली, नहीं तब आइ के टोक देइहैं, पूरा दिन बेकार होइ जाए। चला चली। ई तो बात सही है, ये है, अगर मम्मी आइ जइहैं, तुरंते पड़पड़ पड़पड़ बोलहिन लगिहैं। ई ना सोचिहैं कहाँ जात हैं, कहाँ नाय, टोक देइहैं जरूर। अरे, ई दुइनो महारानी लोग कहाँ चल दियो है, बताओ? मम्मी जी, मार्केट जा रही हूँ शॉपिंग करने। ये छोटी को थोड़ा बहुत सामान लेना था, तो वही शॉपिंग करने जा रही हूँ। छोटी के लिए सामान लेना है। का कहियो, मार्केट जात हयो? ई बतावा, मार्केट जात हयो तो खनवा के बनाए? आ? मम्मी जी, मार्केट जा रही हूँ शॉपिंग करने, 4 से 5 घंटा लगेगा, तो एक दिन आप खाना बना लेना ना। एक दिन खाना बना लोगी तो क्या हो जाएगा? आप नहीं बना सकती हो क्या? हाँ मम्मी जी, एक दिन आप खाना बना लेना तो क्या हो जाएगा? हाँ, हमें मार्केट जाना जरूरी है, सामान लेना है मेकअप का। का कहियो अँख बिघना हो, भतार काटो, मार्केट जात हयो तू, तो खबवा के बनाए? बतावा, हम बनाउब खनवा? तू दुइनो जनी मार्केट घूमा और यहाँ हम बैठ के खाना बनाई दुइनो जनी। भतार काटो, तू ना जानत रहियो, हमार अम्मा गइन बंधा काटे, अब्बे अइहैं तो खाना पानी दिए के रहे। तू ना जानत रहियो, अइहैं तो चाह पानी दे दियो, और तू दुइनो जनी रवाना हुआ थे भतार काटो। खाना तो बनाउब ना हम। देखिए मम्मी जी, आप खाना मत बनाइए, हम शॉपिंग करके आएंगे तो हम खाना अपने आप बना लूंगी, ठीक है? हाँ हाँ मम्मी जी, आप गुस्सा मत होइए, हम लोग शॉपिंग करके आऊंगी तो खाना अपने आप दोनों लोग मिलके बना लूंगी। का रे दुइनो लोग भतार काटो, ई मियल मियल के लहंगा और चुनरी कहाँ पाई हो, जौन पहिने है मियल मियल के? भतरा काटो, ई लहंगा कहाँ पाई मियल मियल, हैं? कहाँ पायन अम्मा? गयन अपने नैहरे तो हमरे अम्मा दिहिन ही हमका। पहली पहली बार गयन है तो अम्मा हमरे दिहिन ही। हाँ अम्मा, हमहू गयन है नैहरवा तो हमरे अम्मा दिहिन ही हम्मा लहंगा और चुनरी, मम्मी जी हमरे मम्मी। और कहाँ पायन है? हे दुइनो लोग भतार काटो, कल्ले माई लहंगा घंघरा उतार के धई के घर मा लौटी चलो और चाह पानी बनाए के हमका दे दियो। अब भतार काटो दुइनो लोग के, अब भद्दरा उतार दिए भाई, हमें का जान लिहो। तू का दुइनो जन का ना पता बाटे, हम गए हैं खेते बंधा काटे, अब बंधा काट के आई हैं। एक तो ठंडी का महीना, चाय पानी बनाई दी तो शॉपिंग करे जाती भतार काटो दुइनो जनी। थकी है एकदम, समझी कि ना समझी दुइनो जनी लोग भतार काटो। अरे बड़की जिज्जी, ई काउ भवा, अबही तक बोझवे लादे खड़ी है, इतनी देर होई गे। बंधवा न उतरबू बड़की जिज्जी, इतना देर से खेते से आई है, कब्बे से खड़ी हुई मुड़वा धई के। हाँ बड़की जिज्जी, ई बंधवा न उतरबू, कब्बे से आई है खेते से, खड़ी है मुड़वा पे धई के, इतना वजन बाटे। अरे हाँ बहिनी, देखा ललका दखिनहा, ठंडी मा हम गए बंधा काट के लाए, हम कहेन घरे सब्जी उब्जी के व्यवस्था होई जाए। और देखा दुइनो जनी कैसन सज धज के खड़ी हैं, जात हैं शॉपिंग करे। बहिनी ललका दखिनहा, का बताई, देखत है बहिनी, तीनों जन के भतार काटो के हमार कहिना नाही मानत हैं, तीनों जनी मुड़वा उघारे हैं। देखत है बहिनी, जात हैं मार्केट शॉपिंग करे। बतावा ले बहिनी, गांव के लोग देखिहैं, काव कहिहैं, मोटका के इतनी इज्जत बा गांव मा, काव कहिहैं कि देखा कैसन मेल के बाटिन इनके दुइनो पतवा, एकदम मुड़वा उघार हैं। बतावा बहिनी लोग। बहिनी दखिनहा, तू तो जनती है, तोरे बड़कऊ के केतना नाम चलत है बाजारी महा। ऐसन मुड़ खोल के जइहें बाजार मा, तो तोरे बड़कनू के कवन इज्जत रह जाए? बतावा, बतावा बहिनी दखिनहा, बतावा, बतावा बहिनी ललका दखिनहा, बदनामी न होए तोरे बड़कऊ के? बतावा, केतना नाम चलत है चौराहा पर, जौने दुकानी बैठ जा वहीं बड़कऊ के नाव चलत है, चाहे जवन कइ लिए ये सब। देखो छोटी, ये सासू माँ की दोनों चमची है, चमची। सासू माँ जैसे बोलेगी, ये दोनों लोग ऐसे सुन लेगी। चमची बहुत खराब है ये दोनों लोग, बहुत। आही रे दादा हो, आही रे दादा, राम, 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 राम। अरे बड़की जिज्जी, काऊ बताई, तोहर जैसन बड़की पतोहिया रही। अरे दादा, वहू से खड़ूस निकरि गे छोटकी पतोहिया बड़की जिज्जी। अरे राम, राम, राम हो। अरे बड़की जिज्जी, एका तोहरे दुइनो पतोहिया का हम कभो अपने मूड़े पे पल्लू धरत नाई देखेन है। अरे रामो रामो, अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा। अरे बड़की जिज्जी, अरे रामो राम, बड़कनू के, बड़कनू के, पूरे गाँव भरे में तोहार दुइनो पतोहिए नाव गंधुआए दइहें, गंधुआए दइहें बड़की जिज्जी। अरे दादा हो। अरे हाँ बहिनी दखिनहा, तू सही कहत हयो, बड़े जने एतना नाव कमान रहे हैं गाँव भरे मा, ये दुइनो जनी लाग ही उनके नाव एकदम डुबोए दइहें, नाक कटाए दियत हैं बड़े जने क हमरे। अरे रामो राम बड़की जिज्जी, अरे दादा हो, ये जब से दुइनो पतोह लोग आइन ना, बनवारी जी के नाव गंधुआए दइहें। अरे दादा हो, बनवारी जी के पूरे गाँव जोहार मा उनके नाव बिकात रहा, लेकिन ये दुइनो पतोह लोग हियाँ से जइहें पूरा मार्केट मा एकदम घूमिहें अगर अइसन, तब बनवारी क हमरे नाव बिगाड़ दइहें। अरे बड़की जिज्जी, ये दुइनो पतोहिया देखत हो कैसन सज धज के जात हइन बजारी मा, कहिहें मोटका बहिनी के ये दुइनो पतोहिया एकदम उघार हइन, बढ़िया नाव गंधुआए दइहें बड़की जिज्जी तोहार। अउ हियाँ बूढ़ा ये मरे जात हइन, काम करत करत मरी जात हइन एकदम। और दुइनो पतोह देखा भैया लोग कैसन सज धज के जात हइन मार्केट घूमे, और हियाँ ये कुल्ला चाही पानी का मरत हइन। ई ना कि एक लोटा चाह दइ दिए, पानी दइ दिए, खवा दिए, एक टूका रोटी दइ दिए बनाई के। अरे दादा, लेकिन देखा भैया, बहिनी एकदम उघारे जात हइन, और हियाँ इनके बूढ़ा करत करत मरी जात हइन। अरे दादा रे दादा। काव कही बहिनी ललका, काव कही बहिनी, काव कही? आज के जुग जमाना बहुत खराब बाटे, बहुत खराब। देखत है भैया लोग, तो सबके सामने एकदम देखत है कैसन सज धज के एकदम उघारे जैसन जान परत बा मार्केट जात हइन। अरे दादा हो। हेलो, हेलो, ए दोनों लेडी, ज्यादा बहस मत करिए हमसे, इसको बता दे रहे हैं हम तुमको। ए दोनों लेडी लोग, यहाँ चमचागिरी मत करिए, समझ में आया कि नहीं? ये एक बुड्ढी कम थी जो तुम दोनों लोग आ गई जले पे नमक छिड़कने के लिए? चल यहाँ दोनों लोग निकल, जल्दी से निकल। दूसरे के घर में तुम दोनों लोग को बहुत ज्यादा आता है आग लगाने के लिए। बीच में दखलंदाजी मत करो, निकल जाओ तुरंत यहाँ से, हमारे घर से निकल जाओ तुरंत दोनों लोग। हाँ, हमारे दिमाग की दही बनाने आई हो क्या? तुरंत चुप मार के निकल जाओ। हम दोनों लोग शॉपिंग करने जा रहे थे और तुम लोगों ने आकर हमारे दिमाग का दही कर दिया, दही एकदम से। चुड़ैल का जनी कहाँ की। हाँ छोटी, तुमने सही किया, सही किया, सही किया तुम। हाँ ही रे बहिनी ललका, देखत हउ बहिनी ललका, देखत हउ, हमरे दुइनो जनी कहाँ चमची कहत हइन, चमची बड़की जिज्जी के। आई रे दादा हो। कहत हइन दादा, चमची। अरे तो बहिनी दखिनहा, बतावा हम का करी दुइनो जनी के इनके, बतावा। दुइनो जनी से एकदम कचाई गई है, कचाई गई है बहिनी दखिनहा। बतावा, हम अपने बनवारी से कही थी, लेकिन उ दहिजरा ना सुनत है, एक काने सुनत है, एक काने निकाल दियत है। और दुइनो लड़के हमरे कमाए गा है बहिरे, ये दुइनो लड़के हमरे गले मा ई बांध दे है मुसीबत, बांध दे है दादा रे दादा। का करी बहिनी, का करी, नाही समझ में आवत है हमरे। वह उधर से खाता में पैसा लगावत है कमाए कमाए, और ये दुइनो जनी इधर फूके तापे बैठी रहत हिन। कहूँ हुआँ शॉपिंग करिहें रोजे, कहूँ हुआँ शॉपिंग करिहें, कहूँ वह मार्केट जइहें, कहूँ वह मार्केट जइहें, कहूँ अका खरीदिहें, दकाव खरीदिहें, दकाव खरीदिहें, यही मा पूरा पैसा फूंक दियत है। और वह दुइनो जनी कमाए कमाए दिए, और ये नानी लोग दुइनो जनी उड़ावे। अरे बाप रे बाप, दादा रे दादा, हम तो इनसे दुइनो जनी से कचाई गए हैं एकदम से। ये दुइनो जनी घर फुकनी निकल गई, घर फुकनी। हमार दुइनो लइके कमात है, सोचत है घर दुआर बनाए ली, लेकिन ये दुइनो नानी उनका बेच खाए लइहें, बेच खाए। अरे बहिनी, का बताई हम, बेच खाए लइहें इनका दुइनो जने कहाँ है। अरे दादा रे। देखिए मम्मी जी, हमारी इतनी सुनने की आदत नहीं है, तुम्हारी यहाँ बकवास सुनने के लिए नहीं बैठी हूँ हम, ठीक है? जब तुम्हारी बात सुनते हैं ना, बात सुनते हैं तो हमारे कान में दर्द होने लगता है, दर्द। जब तुम चबर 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 बोलती हो इतना ना। कहाँ जा रहे थे मार्केट में? तुमने यहाँ ड्रामा शुरू कर दिया, ड्रामा। सासू जी मेरी कदर न जाने, सासू जी मेरी कदर न जाने, बहू को तूने बहू नहीं समझा, बहू नहीं समझा, सासू जी, सासू जी हमर कदर न जाने। बहू को तूने, बहू को तूने नौकरानी समझा, नौकरानी समझा, सासू जी हमर कदर न जाने, सासू जी हमर कदर न जाने। देखत हइस बहिनी ललकी दखिनहा, जब से ई छोटकी आई बाटे, छोटकी ई जौन बाटे, बहुत एकर जुबान चबर चबर चलत बाटे। आई अखबिगनी के जुबान बहुत चबर चबर तब से चले ला। देखत है बहिनी, काव कहत है, हमें भतार काटी से कवन काम कराए लेहन? बतावा बहिनी, जौन एक कदर नाई करेन, भतार काटो के, नौकरानी बनाइले हन, इनका कमन काम कराएन बहिनी, बतावा तोहरे सोहन। सुबेरे से खेते मा है गोभी हम काट के लावत ही ठंडी मा है। अरे भतार काटो, कहत ही हमार कदरो न जानिन। पतोह है, घर मा काम धंधा ना करिहैं, तो का बैठ के खइहैं? बतावा, फोटो खींचे का इनका रखे हैं का हम? तो खाना पीना ना बनइहैं, तो का करे का आई नी बियाह कई के? बतावा, तुही बतावा ललका दखिनहा, का करे आई नी बियाह कई के, जब खाना पीना ना बनाई देइहैं हमका? कितना कचाई गए हैं बहिनी, का करी बहिनी, कहाँ चली जाई, किधर चली जाई बहिनी? बतावा दखिनहा, इनसे तो हम कचाई गए हैं तीनों नानी से। देखत रहा बहिनी ललका, के चपर चपर जबान चल रहा है छोटकी का है। यही मेल हमरे सोन अपने बूढ़ा से जबान नाय लड़ायन। बतावा बहिनी, चपर चपर इनके जबान चलत है। देख लियो बहिनी ललका, देख लियो, आज के पतोह लोग केतनी कमीनी हुअत हैं। देख लियो, देख लियो अपने आँखी से। हाँ दखिनहा बहिनी, ई तो बात सही है। हाँ, तू सही कहत हो बहिनी दखिनहा, आज के पतोह लोग बहुत हरामिन हुअत है, बहुत। देखत हो बहिनी। देखो नइकी पतोहिया लाजात नहीं के, हमसे डेरात नहीं बाय हो, डेरात नहीं बाय। हो देखो नइकी पतोहिया लाजात नहीं के, लाजात नहीं के, कि हमसे डेरात नहीं बाय। जब से आई ससुरा घरे, होइगे बहुते निडर। हो जब से आई ससुरा घरे, होइगे बहुते निडर। पटर पटर जवनिया चलत बाड़ी, मुहाना पिरात बाड़ी ना। हमार नइकी पतोहिया लाजात नहीं बाय, हमसे डेरात नहीं बाय। हमार नइकी पतोहिया डेरात नहीं बाय, केहू से लाजात नहीं बाय, केहू से लाजात नहीं बाय। हमार नइकी पतोहिया। हो बूढ़ा मारे पतोहिया के बाबा, बूढ़ा मारे पतोहिया के बाबा। खाना पीना ना बनावे के जाने, दलिया भतवा ना बनावे के जाने। भतवा ना बनावे, माई माई चिल्लात बाड़ी, केहू से नाही डेरात बाड़ी हो। अरे बड़की जिज्जी, मानो दलिया भतवा ना बनाए का आवत है, तो का बनावे का आवत है इनका छोटकऊ का? बतावा ले, अरे दादा। अरे दखिनहा बहिनी, का बताई, खाना पीना जब बनावे के चले, तो अपने अम्मा से बतुआए फोने पे, "अम्मा हो, भतवा कैसन छोड़ी, दलिया कैसन छोड़ी, दलिया कै सीटी म चुरई, भतवा कै सीटी म चुरवे, दलिया कौन मेर छौंका जात है?" फोने पे पूछे अपने अम्मा से। बुड्ढी खूसट, तो बताओ, हमको क्यों खाना बनाने को बोलती है? क्यों बोलती है मेरे को खाना बनाने को? मेरे को शौक नहीं चढ़ा तेरे को खाना बना के खिलाऊंगी। शौक नहीं चढ़ी है मेरे को तेरे को खाना बना के खिलाऊंगी। ज्यादा मेरे से बकवास ना किया कर। हाँ, तेरी बात मैं सुनने नहीं आई हूँ। बोली जा रही, कब से बोली जा रही है, जो थरिया भर भर के खाती है। 10 रोटी खाती है, 10 रोटी, और थरिया भर भात खाती है, दाल उसमें सान के चटनी लगा के चाट चाट के खाती है। हमको बोल रही खाना बनाना नहीं आता है, पूरा गटक जाती है एक बार में। खड़ूस बुढ़िया ना जानी कहाँ की।